आवत है कि तू घर दुआर छोड़ के चली जा। अरे घर दुआरवा छोड़ के चली जाबू तब न हमार राज होए, लेकिन जाबू तब न बूढ़ा, जल्दी जातू हमें फैलहर हुआ त का जानी कहिया पिंड छोड़बू। कलुआ क माई, ए कलुआ क माई, कपड़ा धोवत है का? मने 12 बजे दुपहरिया में तोहरे दिनौधी पकड़ लेहे बा का? देखात नाई ना, कपड़ा धोवत है कि काव करत है? कहाँ गवा रहे? कहाँ जाबे कल्लू क माई, यहीं पांड़े के दुआरवा त बैठा रहन। चला ठीक बा मालकिन, हम यहीं बैठत है, कपड़वा धोइ लिया तब वही लागे चली घरा, तब खाना वाना खाई। जानत है कल्लू के बापा, अब की दइया अम्मा वृंदावन जाए कहतिया हैं। अरे माई त हर सलिए कहत है कि हम वृंदावन जाब, वृंदावन जाब, लेकिन जात है कहाँ? अरे नाही जी, अब की बेरी एकदम से मन बनाई लिहे हैं अम्मा, अब की जरूर जइहें वृंदावन। अरे मलकिन, कहाई दिया माई का, जाए वाए ना माई, जे मोह माया में लाग बाटे, उ भला वृंदावन जाए पाए? त का तुहे लागत बा हम झूठ बोलत हई? सही में जाती है अम्मा वृंदावन। अच्छा करे मलकिनिया, माई जात बा वृंदावन, त का बबुआ जइहें सथवा? बड़ा जाए वाला है तोहार दादा वृंदावन। जहिया से तोहार माई वृंदावन जा कहे है, तहिया से बुढ़वा उनका मनावे में लाग बा कि बूढ़ा ना जा वृंदावन, ना जा वृंदावन। अरे का हो छोटकू, मेहरारू के एक्को मिनट छोड़े के नाई मन कहत का? मने मेहरारू कपड़ा छांटे बैठी बा, त तू बैठा यहाँ रखावे? जा भौजी, तुहू गजब मजाक करत ही। अरे हम आई रहन इनका बलावे खाना परसे ताईं, तो देखन कपड़ा छांटत यहाँ, हम कहन बैठ ही जाई, तीन चीज छांट लें कपड़वा, तब वही लागे परसे त खाई जाए के। हम कही अपने मेहरारुआ के रखावे बैठा है, ना केहू लइके भागी वागी जाए। है तू बाटे जिज्जी जवन बात कहीं की हो। हैं, केहू साथे भगाइन का हुआ जिज्जी, तेन के घरे कपड़ा थोड़ा छांटी। और कहा जिज्जी भले है, पाँव धरी। खुश रहा छोटका। भले त हम हइये है बहिनी, हम कहन चलबू घसिया काटे कि ना आज? नाही जिज्जी, आज हम ना जाब घासी काटे। कलिया संझवा गई रहन, काट के लाके धरे है दुई झउआ। अच्छा त ठीक बा बहिनी, फिर ना जाबू त जाई हम काटी लाई, नाई घाम होई जाए। हाँ ठीक बा जिज्जी, जा, जा काटी लावा। इंग्लिश मा बोलै सिखैबै बलम तुहै ट्यूशन पढ़ैबै। इंग्लिश मा बोलै सिखैबै बलम तुहै ट्यूशन पढ़ैबै। बड़की भौजी बड़ी मजाकिया हई। अच्छा ए उछिन्नी गाड़ू, अब बड़की भौजिन का ना ताकत रहा। कपड़वा छांट छांट खंगार खंगार धरे है, लइ जाए छत फैलाए आवा। का कहू मालकिन, हम लइ जाब कपड़ा फैलावे? हम ना लइके जाब कपड़ा उपड़ा फैलावे। इम तोहार साया होए, ब्लाउज होए, धोती होए, अब्बा जे देखे काउ कहे। ये तो अपने छते पे चढ़ा, तो टोला मोहल्ला भर में जेतना घर बा, सबके घरे देखाई परत है। हम लइके जाब अब ना। अब्बे सब इहे सोचिहैं कि यह फलानवा छांट के लावत बा कपड़वा, अपने मेहररुआ के धोतिया साया ब्लाउजवा। का कहे उछिन्नी गाड़ू, ना लइ जाबा फैलावे? उठाए के हम मुंगरवा मारा ना तो खपड़िया फूट जाए तोहार, का जाने रहा। मने हम जमादारिन भे है कुल घरन के कपड़ा छांटी फैलाई, धोए खंगार के धरे है, खाली फैलाइन भरे में इनके हाथ टूटी जात बा। उठावत अहा कि नाई दहिजरू पुतऊ कि फेंक के मारी एक मुंगरा। खाली चार थरिया खा कह दिया, यहाँ बाहर घूमा कह दिया, काम ना करे कहा इनका उछिन्नी गाड़ू का। अरे मालकिन गुस्सात काहे है? हाँ ना लिया, लइ चलत हई, लइ चलत हई, फैलाई दिया बस, अब खुश। अरे हे कलुआ के बप्पा, जानत हा, अगर तोहार माई वृंदावन चली जइहैं ना, त हमका बहुत खुशी मिले। खुशी मिले? ऊ काहे ताईं मालकिन? अच्छा, ऊ काहे ताईं कलुआ के माई? काहे ताईं? अरे तोहार माई बड़ा ढेर गहना धरे हईन। आ तोहार माई जब वृंदावन चली जइहैं, त कुल गहनवा हमरे त होई जाए। बतावा। त कोहो कल्लू के माई, तू का जानत यहा? माई वृंदावन जाए लागे त तुहका गहनवा दइके जाए का? और का? का हुआ वृंदावन जइहैं बूढ़ा त गहना लइके जइहैं? गहना वहना लइके ना जइहैं। अरे मलकिन, उ हमार माई हुए, अपने माई के हम बहुत नीक के जानी थी। हाँ, ओकरे दिमाग के कुछ पता नाई रहते कि जान हमरे बहिनिया के बलाई के और कुल गहनवा वही के दइ दिए तब। हाँ त ऐसे आसानी से हम गहनवा दिए दिया तोहरे बहिनिया का का? सास ससुर का जगह जमीन गहना गुरिया बेटवा पतोह का हुआ था कि हुआ बिटिया का हुआ था? अरे अब गहनवा वनही के हुए, उनका जेका मर्जी वका दिए, ओमा थोड़ा जोर जबरदस्ती थोड़ा चलाए पाउबू तू। तू उछिन्नी गाड़ू, अच्छा खासा मूड हमार खराब कर दिया था। जब कुछ अच्छा सोची थी ना, तो तू आई के गुड़ गोबर कर दिया था। आई हाँ बहिनी, जहिया से बुढ़िया कहे बाटे कि वृंदावन चली जाबे, तहिया से बहिनी केतना खुश रहन हम। और जब से बहिनी ई जानेन कि बुढ़िया पुराहरे गहना धरे बा, तब से तो बहिनी और हम खुश होई गए रहन। लेकिन ये दहिजरा पुतऊ हमरे रंग मा भंग डाई दिहिन, उल्टा सीधा दिमाग लगाई के। ए नहीं। अच्छा चला मालकिन, जवन होए तवन देखा जाए। अब चल के बतावा कहाँ फैलावे के बा कपड़वा? तू ना कौनो काम का नाय है, कौनो काम का मनई तू है नाय। मने अब तुहे जाई हम बतावे कि कपड़ा कैसे फैलाई जाए, एसे अच्छा हमहीं ना फैलाई लियब। अच्छा रिसिया न मालकिन, जात है फैलाई के आऊ। हे एका के लई जाए तोहार माई? एक ठो बचा बा, इहो लई जा। दहिजरू पुतऊ, काम का न काज का, दुश्मन अनाज का। ए नहीं तो। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। सबको सन्मति दे भगवान, पतित पावन सीताराम। ईश्वर अल्लाह तेरे नाम, सबको सन्मति दे भगवान। सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। मुख में हो राम नाम, राम बीड़ा हाथ में, तू अकेला नहीं प्यारे, राम जी तेरे साथ में। विधि का विधान जान, हानि लाभ सहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। जय श्री कृष्ण, जय राधे राधे, जय श्री सीताराम, जय शंभू, जय शंभू। त कहो मलकिन, एकदम से तू ठानिन लेहे हयू कि वृंदावन अब की चली जाबू? त का करी जी, कुछ जिंदगी त बाल बच्चन के मोह माया में बिताई दिहन, कुछ जिंदगी त तोहरे सेवा पाती में बिताई दिहन। त हमहू इहे सोचत हई कि अब हमरे जीवन का अंतिम समय चलत बा, त कुछ दिन भगवान के सेवा में बिताई दी। अब दुनिया के मोह माया में हमार मन नाय लागत, अब हमार भगवान के भजन में मन लागत है। त कहो बूढ़ा, तू हमका छोड़ के वृंदावन चली जाबू, त यह बुढ़ाई में हमार देखभाल के करे? केतनी दिक्कत हमका होई। देखतिन है जमाना केतना खराब बा, बाल बच्चे सेवा करें कि ना करें, खाना पीना हमका दिए कि ना दिए। ये बुढ़ाई में हम काव करब बूढ़ा? बुढ़ापा आइ ग बा, ये बुढ़ापा में हाथो गोड़ तो हमार नाय काम करत कि कमाई के खाई लियबे, नाय बनाई के खाई लियबे। देखा जी, अगर तू नीक करम करे होबा, त बुढ़ाई में तू ना भोगबा, जरूर बेटवा पतोह तोहार सेवा करिहैं। जाना जी। देखा बूढ़ा, आज तक त हम कौनो ऐसन पाप नाय करे हई, और ना कौनो ऐसन गलती करे हई। जहाँ तक हमसे होई पावा बा, अपने महतारी बाप के सेवा करे हई। अपने महतारी बाप के सेवा हम भगवान समझ के करत रहन, भगवान की नाई उनका पूजत रहन। जाने जी, तब तू भगवान के ऊपर भरोसा रखा। जब तू कौनो गलत काम नाय करे है आज तक, तो भगवान तोहरे साथे गलत ना करिहैं। जैसे तू अपने माई दादा के सेवा करे हा, वैसे तोहरो लड़िका बच्चा तोहार सेवा करिहैं। जाने जी, ज्यादा चिंता ना करा, भगवान के ऊपर भरोसा रखा। और जानत है जी, घर गिरस्ती से और यह दुनियादारी से अब हमार मन ऊब चुका बा। अब हम भगवान के सेवा में जाए चाहत हई, त हमका जाए दिया। काहे से ई घर परिवार के दुनियादारी के मोह माया कभो छूटत ही नाय, कभो खतम नाय हुअत। अब हम ठान ले हई कि अब हम भगवान के सेवा में मन लगाउब त मन लगाउब, हम वृंदावन जाब त जाब। अच्छा ठीक बा मालकिन, जब तू मन बनाई ले हई तो फिर जा, हमहू जात ही तंची खेते, जाई देखी धनवा सींचे लायक भवा बा कि ना। प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहा है। प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहा है। करते हो तुम कन्हैया, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है। प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहा है। प्रभु बहिनी, एके बुढ़िया भजन सुन के हमार देहिए सुलगत है। यही खटिया बैठे बैठे भजन गइहैं, का जानी कहिया जइहैं छुट्टी पाई। पितकुआ पे हमरे चढ़त है और कुछ नहीं। वैसे बहिनी बुढ़िया जाइन वाली बाटे, रुके तो हइये ना, अब का मुँह फुलाई? हँसी खुशी रही, तबने जल्दी बुढ़िया चली जाए। आ कुल गहना गुरिया, खेती बारी, घर दुआर सब होइ जाए हमार। अम्मा, हे अम्मा, खनवा वनवा खायू कि यहाँ भजनिया गावती यहाँ सबेरे से? हाँ बहिनी, खाई लिहन खनवा। हे, हटते नाय कलुआ के बापा, हटा यहरिया बैठा। दबाई दे अम्मा कहत हवा गोड़वा। लावा अम्मा, एत्ते करा गोड़वा, लावा मींज दी। अरे रहै दे पतोहिया, रहै दे मींजे ऊंजे का। ज्यादा दिक्कत ही नाय ना, पिरात नाय ना गोड़वा हमार। अरे अम्मा, लावा ना दबाई दी। जानत हईन सासू जी, हम आपका अपने माई से बढ़ के मानी थी। कलुआ के बापा, सुनत हा जी? हाँ, का बा कल्लू के माई? ए कल्लू के बापा, जा तू घसिया के बाली लिया मशीनिया मा, आ बाली के गोरुअन का दई दिया खाए। हम अम्मा के सेवा पाती कइ लियब, तब हियाँ से हिलब। अच्छा ठीक बा, तू अम्मा के सेवा करा, हम जात हई, काट लियब कोयर। जुग जुग जिया बिटिया, जुग जुग जिया। जैसे हमार काया जुड़वावती है, वैसे एक समय कभो जब तोहरो आए, त तोहरो करेज जुड़ाए। जैसे तू हमार सेवा करती है, वैसे तोहरो बेटवा पतोह तोहार सेवा करिहैं। अरे हे अम्मा, ओलर जा खटियवा पे आराम से, तब हम मींजी। अरे बुढ़िया, त वृंदावन जात है, त जा ना चुपचाप। हम त दिन रात एक कइके मनावत है कि केतना जल्दी तक चली जा। हमका बेटवा पतोह के सेवा नाय चाही, तुअर धन चाही बुढ़िया, धन। हाँ बुढ़िया, हमका तुअर वाला धन संपत्ति चाही कुल। धन संपत्ति रहे बुढ़िया, तब आपन औलाद का, दूसरा का औलाद सेवा करिहैं। हाँ, तुअर हाथ गोड़ हम दबावत हई, त तहिका का लागत बा कि हम तुअर सेवा करत हई? ना बुढ़िया, हम तुअरे धन संपत्ति के चलते तुअर सेवा करत हई। हाँ, हमार बस चलत ना, त तुअर हम गटइये दबाए दीत। लेकिन वैसे भी त जातिन है छोड़ के घर दुआर, त कवन फायदा गटई दबाए? इहे सोच के तहिका छोड़ दियत हई। हे भगवान, अगर केहू के पतोह दिहा, त हमरी खान संस्कारी पतोह दिहा कि अपने सास ससुर के सेवा करे। अरे ए पतोहिया। हाँ अम्मा। पतोहिया रे, तनी हमरे बिटिया के लगा फोनवा लगाई के बतिया कराई दे, बड़ी मोह लागी बाय। काहे से पतोहिया, 2 दिन के बाद हम वृंदावन जाए वाली हई, त जाए के पहिले तनी बिटिया के बोलवाई के भेंट मुलाकात कइ ली। अच्छा ठीक बा अम्मा, हम लगाई दियत हई फोनवा, बतियाई लिया बिट्टी से। हेलो, हेलो, हाँ प्रणाम भौजी। खुश रहा ननद रानी। और कहा, हाल समाचार सब ठीक बा? हाँ भौजी, हमार हाल समाचार सब ठीक बा। आपन बतावा, माई ठीक बा? हाँ बिट्टी, हमार हाल समाचार ठीक बा। अब अम्मा तुमसे बात करई है, लिया बतियाई लिया। लिया अम्मा लगाई दे है फोनवा, लिया बोला। हेलो, हाँ प्रणाम माई। खुश रहा बिटिया। और कहा, का हाल समाचार? हमार हाल समाचार सब ठीक बा। तैं आपन बताओ माई। हाँ बहिनी, हमरो हाल समाचार सब ठीक है बा, और हमहू ठीक है। ई कहत है बहिनी, 2-3 दिन के बाद हम चली जाब वृंदावन, तो चली अउतू बिटिया, अउतू भेंट मुलाकात कई जातू, तंची देखाए सुनाए जातू। आय, वृंदावन जात है माई, तो अउबी कहिया? हे बहिनी, आउब आउब ना अब, अब जात हई वहीं भगवान के पूजा में आपन मन लगाउब, वहीं भगवान की सेवा में आपन जिंदगी बिताउब। हाँ, तो करे हे माई, बबुआ जात है का तोरे सथवा? कहत तो रहन बहिनी वनहू से कि चला दुनो जने वहीं वृंदावन में रहा जाए, वहीं भजन कीर्तन करा जाए, लेकिन बहिनी वह जाता ही ना है, उनका मोह माया ना छूटत बा घरे परिवारे के, लड़कन बच्चन के। कहत है कि तू चली जा, हम यहीं रहब, आपन घर दुआर देखब, लड़कन बच्चन का संभारब। अरे माई, तैं अकेले जाबी वृंदावन? हाँ बहिनी, अब जाब हइये। वही के मारा कहत रहन बिटिया, चली अउतू तिनची देखि सुन ली तुहू का, फिर जाए के बाद में आई कि ना आई, कब आई, कब ना आई। अच्छा ठीक बा माई, ऐसन बात बा, त बिहान हम आवत हई। हाँ बहिनी, तंची जल्दी आयु। ठीक बा माई, फोनवा धर, बिहान हम आई जाबे। अम्मा, लावा हथवा दिया, तिनची हथवा दबाई दी। अब गटइया पिरात हुए त गटइया दबाई दी। मने अम्मा गर्दना वर्दना पिरात हुए त लावा मींज दी, वका कहत हई, नहीं तू दूसर कुछ समझ लिया। नहीं पता, यहाँ पर रहे दे, मींजे उंजे का, जा, जा आपन कारबार देख जा। हमारी मैया रे मैया रे मोरे बापा, अबहीं कलिहै चार बोझ लकड़िया काट के लाइ के धरेन, कौनो भतार काटी हमार लकड़िए कुल उठाई लइ गए। जा तोहार सत्यानाश हुए, जा तोहार पूत भतार नेवती, जौन हमार लकड़ी लइके गए हुए। एक तो बहिनी बरखा के मौसम चलत बा, ये बरखा में ईंधन के इतनी दिक्कत होई गई बाटे, गैस तो महंगाई गई बा, लकड़ी कंडी तब कहूँ नाई ना कि कहूँ झुरान लकड़ी कंडी हुए। तीसरे बहिनी ये भतार काटिन चोट्टिनिया और जीव के हमरे नरक कई देहे हैं। कहूँ से बीन बटोर के लउबो करी थी बहिनी, तो चोरा चोरा हमार लकड़िए कुल उठाए ले जाथिन भतार काटिन। का करे चोरी चोरी लइके जात हू तोहार पूत भतार खाई, भतार काटिन, तनी परसैधे लइके जा लकड़िया तब बताई वही लागे। यही खोद के ना गाड़ी ली लकड़िया तरह तो कहीं वही लागे। मारे यहाँ अत्ति मचाए देहे हैं। कौनो समनवा हम बीन बटोर के लाइके धरी थी बगियावा से, तो इनका भतार काटिन का हमरे समनवा गायब करे के रहत है, और केहू के नाई देखात है। अरे मिल गए हुआ तू नानी, तो यही तोहर हाथ गोड़ तूर डाए हुई। हाँ, तूर के बैठाए दीत। इनका भतार काटिन का सांपा गोजन नाई पूछते कि कीड़ा बीछी डस लिए। ए, हम जानती होई कौनो भतार काटी हमार लकड़िया चोरा के लई जाए, तो हम यही में काठ फेटार भर के धई दे होई। आवत हमार लकड़ी चोरावत, तो धई के फनफनाई के डसिन लियत, यही उखरिन परतिन। हाँ? बतावा हो, ये तनी अति मचाए देहे हैं सब जनी, एकदम लकड़ी, कंडी, खर, पतवार, कुछ न बचे पावे इनके चोट्टिनियन के मारे। अरे का भा बड़की जिज्जी, काहे के इतना गुस्सानी है? का भवा जिज्जी, का भवा? अरे देखा थी हऊ ललका बहिनी, अबहीं कलिहे चार बोझ लकड़ी बीन के लाइके धरेन बगियवा मा से, अब का जाने कवन भतार काटी रतिये रात हमार दुई बोझ लकड़िए गायब कई दिहिस। लेकिन एक चीज माने के परे जिज्जी, बड़ी हिम्मती मेहरारू हयू, एतना घनघोर जंगल मा, यही बरखा मा केहू के हिम्मत ही नाई ना सांपे गोजर के मारा कि जाए लकड़ी बीन लावे। लेकिन तू ही ऐसी हऊ जवन बोझ के बोझ लकड़ी जाए वही झाली झलकुटी मा से बीन लावत हऊ। दूसर के हुए जीजी, सपवन नगवा नगिनियन के मारा ना जाए। आ चुप रह तू बहिनी, हमें कवन नाग नागिन पूछी है, हम न जेका डसी लिया तो हमें केउ डसे? तो कहो जीजी, के तोहार लकड़िया रोज रोज चोराई लई जात? अब का जानी कवन भतार काटी चोराई लई जात है बहिनी, अगर देख ही पाई थी ना तो यही दुनिया पचहल कुड़ काढ़ ही लेती वकाए। अरे का भवा जीजी, के तोहार लकड़िया चोराई लई जात? अब का जानी कवन उखर पारी बहिनी, किया का हम कही, हैं? अरे भतार काटिन कुल हमका देखे जा रहा थिन कि भल मोटकी एतना सुखे में जियत ही ब्याय। हम तो कही थी बहिनी, जवन दहिजरा पूत भतार काटी हमका देख के जरत बा, उहे हमें लाए के दियत बा, कमाए के खवावत बा, जवन हमका देख के जरत है भतार काटिन। हमार भतार सऊदिया से कमाए कमाए भेजत बा, तब हम राज करत हई। नीक नीक ओढ़त हई, नीक नीक पहिरत हई। काहे के दूसर कौनो भतार काटी देखे जरे? हाँ जीजी, उ तो सही है कहती है। का करे दूसरे के आँख दीदा फूटे? जब जेकरे जवन आटे जुरे तवन पहिरे ओढ़े तवन खाए। हाँ, लेकिन नाय देख पावती है बहिनी, नाय देख सपरती है। कभो लकड़ी चोराई लई जइहैं, कभो कंडी चोराई लई जइहैं, कभो बहिनी दुआरे पर से तसला गायब कर दइहैं गोबर बहावे वाला। अज्जे लई जात हुए जीजी, ते लई जात हुए, हम तो कभो नाय छुइत कुछ। प्रणाम हो भौजी, केकरे ऊपर इतना गुस्सानी है? अरे खुश रहा हो गुठला बहिनी। अरे बहिनी, ये नहीं चोट्टिनिया भतार काटिन, मारी मारी हम बहिनी बगिया मा से लकड़ी बीन बीन लइके आई थी और रति धई दी थी बहिनी, रतिया भर मा गायब कइ लिया थी। अरे बहिनी, ये कुल छोड़ा, और कहा भले रहियो? हाँ भौजी, हम तो ठीक है, तू सब जनी भले है? अरे बहिनी, हमरे सबके हाल चाल सब ठीक है ठाक बाटे। ई बतावा, अचानक कैसे आई गई नैहरवा? जानत है भौजी, माई हमार जात है वृंदावन, त उहे फोनवा कइके हमसे कहिन कि बहिनी जात है वृंदावन, तिनची चली आवा, देखि सुन ली। त उहे आए है भौजी अम्मा से भेंट भांट कर। हाँ, त तोहार माई वृंदावन जाती है बहिनी? हाँ भौजी, 2-3 दिन में जाई है। त केकरे साथे जाती है वृंदावन बहिनी? अकेले जाई है भौजी। त कहो गुठला बहिनी, घूमे टहरे जाती होइहैं ना वृंदावन? नाही भौजी, माई हमार घूमे टहरे ना जाती है वृंदावन, अब सब दिने वहीं रहे। हाँ, ई का कहती है बहिनी, सब दिने वहीं रहिहैं, अब हियाँ ना अइहैं लौट के? नाही भौजी, अब ना अइहैं। शुरुए से इनकर माई बड़ी भक्ताई करती रहिन जिज्जी, तबे संन्यास लिए जाती हैं। सब दिने अपने परिवार का सेवा करिन, अब जाती हैं भगवान का सेवा करे। अब कहो हे गुठला बहिनी, तोहार माई जाती हैं वृंदावन, तो खइहैं का हुआँ और रहिहैं कहाँ? अरे चटकीला बहिनी, तू ना जानती का, वृंदावन में रहना खाना सब फ्री रहत है। अरे जीजी, ये चटकीला कुछ पता रहत है, बस खाली हबर हबर बोलाइन जाना थी। अरे बहिनी, एमा हबर हबर बोले वाली बात ही नाई ना। हमार मना कहत बा कि इनके माई सथवा हमहू चली जाई वृंदावन। आखिर आखिर खाए ताई खाना मिलबै करे, रहे ताई ठिकाना मिलबै करे, आपन कौने कोने में परी रहबै? का रे चटकिलिया, गुठला के माई त बूढ़ पुरनिया होइ गए हैं, तब जाती हैं वृंदावन, आ तहीं तब अबहीं जवानी है, अब अबहीं तोहरे एक्को बालो बच्चा नाय है, तब का तू एतना छरछरानी है बहिनी वृंदावन जाए के? त का करी हो जीजी, एक ठू मनसेधू बाटे मुँह फुकौना दहिजरक पूत, जौनिन वारी से आवत है, तौनिन वारी से मारे लागत है। न कमाए न धमाए, जवन कमाबो करिहे कुल पी खाए के उड़ाए रहत है। पेट भर के खाए के दाना मिले जीजी, न ओढ़े पहिरे कपड़ा मिले, एसे त अच्छा बा वृंदावन में रहब त भले रही। अरे जाए दिया हो चटकीला बहिनी, केकै मनसेधू नाय मरते, सबकै मनसेधू थोर बहुत मारत है, गरियावत है। त एकै मतलब बहिनी, सब अपने अपने मनसेधू के छोड़ के चली जाए वृंदावन? हाँ? हे ललका बहिनी, ज्यादा ना बोला जानिउ, हमरी जगह पे अगर तू होतू ना, त तूहू इहे कहतिउ। अरे भौजी लोग बस करा, लड़ा ना आपस में। अच्छा त भौजी अब हम चलत हई। ठीक बा गुठला बहिनी, जा, जा मिला अपने माई वाई से। भौजी, ए भौजी, प्रणाम भौजी, प्रणाम भैया। खुश रहा बहिनी। और कहा बहिनी, आवन कौनो दिक्कत परेशानी त नाई? नाही भौजी, कौनो दिक्कत परेशानी नाई। त का रे बहिनी, जीजा काहे ना आए? अकेलवै आवत है का? नाही भैया, वही ना आवत है, वही गवा है अपने नौकरी पे। अच्छा। कहो ए भौजी, अम्मा बाबू ना देखात है, कहाँ हैं दोनों जने? अरे बिट्टी, अम्मा उ का मड़इया में बैठ के भजन गावती हैं, अब बाबू गवा है बहिरे कहूँ। अच्छा ठीक बा भौजी, त हम जात हई माई के लगे। ठीक बा फिर जा। ओम भगवते वासुदेवाय नमः। ओम भगवते वासुदेवाय नमः। ओम भगवते वासुदेवाय नमः। मन लागल बा प्रभु की चरनिया मा, चरनिया मा, बड़ी मजा आवई भजनिया मा, बड़ी मजा आवई भजनिया मा। हो मन लागल बा प्रभु की चरनिया मा, चरनिया मा, बड़ी मजा आवई भजनिया मा, बड़ी मजा आवई भजनिया मा। प्रणाम माई। अरे हमार बिटिया, खुश रहा बिटिया, खुश रहा। आइ गयू बहिनी? हाँ माई, आइ गए। सब समाचार ठीक बा बहिनी? हाँ माई, ठीक बा सब समाचार। गवैहा आवा है? नाही माई, उनका कहाँ छुट्टी रहत है, वही गवा है ड्यूटी। और कहा बहिनी, बूढ़ा के तोहरे हाल चाल सब बढ़िया बा? ठीक ठाक है बूढ़ा? अरे माई, जिन पूछ बुढ़िया के बारे में। का कही माई, माई मिली बा पुजारिन और सास मिली बा कबाड़िन। हाँ, ई का कहत है बहिनी? तोर ससुइया का कह दीस बहिनी, जवन तै ऐसे कहत है? अरे माई, ई पूछ काव नाई कहत। बताओ माई, हम बैलवन खान दिन भर घर का काम करी थी, तब बुढ़िया दिन रात भिन्न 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 लगाए रहत है। 24 घंटा गरियौती नहीं है, 24 घंटा बोलती रहत है। त जाए दे रे बिटिया, बोलती हैं त बोलाई दे। बुढ़ाई शरीर हुए, बुढ़ाई दाई मनई बच्चा समान होई जात है। जानत है बिटिया, सास ससुर बोले त सुन लिए के चाही, जवाब नाय दिए के चाही। और ना अपने सास ससुर का कहूँ बुराई करे के चाही, जानिउ बिटिया। अच्छा ठीक बा माई, ना करब सास ससुर का शिकायत बस। हाँ बस, और कह बहिनी, नाश्ता वास्ता करियो, खाना वाना खाइयो कि ना अबहीं? अरे माई, अबहीं तो इहे आवत है, कहाँ नाश्ता पानी करे? ओहो, का बिटिया, पहले नाश्ता पानी कइ ले होतू तबे हमसे मिले आए होतू। अच्छा चल चल चल, पहले नाश्ता पानी कइ के आ। आ बिटिया, आओ हाली हाली। ए माई, चल माई, टैक्सिया आइ गई बाटे सड़किया पे। चल तनिका बैठाए बैठाए दी, त फिर वही लागे हम जाई। हाँ बहिनी, चला चला, टैक्सिया पर ले सामान पहुँचाए आवा, त वही लागे जाई। भौजी, ए भैया, माई जाती हैं, आवा निकरत जा। चल माई चल, चल खड़ी काव है, चल। चला बहिनी, सुधियाइ ले माई, कुछ भुलान उलान तो नाय है? भुलान हो तो यही लागे सुधियाइ जा, धइली। अरे बहिनी, जवन बा वतना बहुत बाटे, हुआँ कवने चीज के हमें जरूरत न पड़े। दुइ ठो लुगा धरे है, और उहे जवन खाए पिए वाला बाटे, हुआँ तो मिलबे करे खाए रहे का। चल माई, टैक्सिया वाले कहूँ और जाए के बा, चल तनिका पहुँचाए आवे तो जाए वही लागे। हे ला बहिनी, झोरवा हमका दइ दे, अब जा तोहरे सब घरे। रुका, हम जाई बोरियवा टैक्सी में धइ आई तबले। प्रणाम माई। खुश रहा बेटा, गोड़ धरत हई अम्मा। खुश रहा दुलहिन, प्रणाम करत हई जी। खुश रहा मालकिन। सुना बेटवा, हम तो जात है वृंदावन, अपने बाबूजी का ख्याल रख्या तोहरे दुनो परानी। ठीक बा अम्मा। ए माई, जेतना तू ना बाबूजी का ख्याल रखत रहिउ, ओसे ज्यादा हमरे दुनो जने बाबूजी का ख्याल रखब। ठीक बा बेटवा, अब तोहरे दुनो परानी मिलजुल के रहा, झगड़ा लड़ाई जिन किहा आपस मा। ठीक बा? ठीक बा अम्मा। ए बिटिया गुठला, सुना ना। हाँ माई, का कहत है? ए बिटिया, पच्छु वाली कोठरिया जवन बाई ना, वही कोठरिया में एक ठो टीना धरे है, वही टीनवा मा ब्लाउज मा कई के आपन कुल गहनवा धरे है। त जाए के बहिनी, सब गहनवा निकाल के अपने बाबूजी का दई दिहियो। सुख दुख मा काम दे बहिनी। ठीक बा माई, दई दियब। अच्छा जात जाब, तोहरे सब चला जा घरे, हम चली जाब टेम्पुइया में बैठ के। अच्छा ठीक बा माई, अच्छे से जाए। अच्छा हे बाबू, तू यहीं दुअरवा रुका, हम आवत हई। ठीक बा बहिनी, हम यहीं बैठत हई, तू आवा। अरे बापा रे बापा, कोठरिया के टिनवा में तो गहनवा हइये नाई ना। अब माई कहिस कि वही टिनवा में ब्लाउज में बांध के धरे है कुल गहनवा। माई हमार कह के गई बा कि गहनवा कुल निकाल के टिनवा मा से अपने बाबूजी का दई देहे। अबे हमार गहनवा ही नाई ना, तो हम काव देई अपने बाबूजी का? भौजी, ए भौजी। का हुआ बिट्टी? ए भौजी, पच्छु वाली कोठरिया मा टीना म कई के माई गहना धरे रही ब्लाउज में बांध के। त देखत हई त टीनवा में गहनवा हइये नाई ना। उ गहनवा त हम धइले हई बिट्टी। तू धइले हयू? हाँ, हम रख लेहे हई। तब गहनवा तू काहे धइली हो भौजी? अच्छा, त तू के हुआ पूछे वाली? तू हमार मालिक हुआ का? ए भौजी, ये हमार मलकई वाली कौनो बात ही नाई ना, जानियो? माई हमसे कह के गई बा कि कुल गहनवा निकाल के बाबूजी का अपने दई दिहु, बाबूजी के सुखे दुखे में कामे आए। तो हमरे सब बाबूजी का सेवा पाती ना करब का? लड़कन बच्चन से बढ़ के बा उ गहनवा का बिट्टी? जब तक जियब तब तक बाबूजी का सेवा करब, जानियो? ठीक बा भौजी, हम तोहार बतिया मानत हई। बेटवा पतोह क फर्ज हुआ थे महतारी बाप का सेवा करे का, लेकिन गहनवा बाबूजी का दई दिया। गहना वहना ना मिले हब, ओका हम धई लेहे हई। काहे ना मिले भौजी? अरे बहिनी, तू का करे इतना पीछे परी है? आखिर गहनवा घरहिन मा त रहे, चाहे हम धरी और चाहे बाबूजी धरे, बतिया त यक्कै भई। और वैसे भी बिट्टी, सास ससुर का संपत्ति बेटवा पतोहू का हुआ थे, समझू कि ना समझू बिट्टी? ठीक बा फिर भौजी, धरे रहा, लेकिन बाबूजी के सेवा में कौनो कमी ना हुए चाही। उनका खाना पीना, उनका सुई दवाई, सब चीज ख्याल रखत जाया। ओका चिंता तू ना करा बिट्टी, बाबूजी के सेवा पाती में कौनो कमी ना हुए। ठीक बा फिर भौजी। भतार काटो नहीं तो मालकिन भई हैं, आई हैं हमसे हिसाब लिए, गहना गुरिया पूछती हैं। यही के मारा तो हम बुढ़िया जाते भर में गहनवा लुकवा के पहले धई लिहन, तब गयन विदा करे। हम जानत ही रहन, ई डैनिया आई बा त जरूर टांगी अड़ाए। अब्बे ना धरे होइत बहिनी, ना चालाकी लगाए होइत, त जान लिया गवा रहा कुल गहना हाथे से। इतना दिन से बहिनी यही दिन का इंतजार करते रहन, आज तो सारा सपना ही हमार चूर चूर होइ जात। आई रही गहना लिए। कहत है बाबूजी, माई के सब गहनवा भौजी धरे बाटिन। अगर तोहार तबियत खराब होए, ना पैसा रहे सुई दवाई करावे ताए, त भौजी से गहनवा मांग के अपन सुई दवाई कराई लिहा। ठीक बा बिटिया। अच्छा ठीक बा बाबूजी, अब हमहू जात हई अपने घरे, लड़कन बच्चन का छोड़ के आए हई, और घरहू केउ करैया बाई नाई। अरे बहिनी, एकाध दुई रुआ जरूर रह लेती तब जाती। अब तोहार मायू चली गईन बिट्टी, एकाध दिन रहतू तब जाती। हे बाबूजी, रहे त हम रह ली 2, 4, 6 दिन, लेकिन घर हमरे केउ करे वाला बाई नाई। ठीक बा बहिनी, जब नाई केउ करे वाला बा त काव कहबे करी, जा। अच्छा बाबूजी, भौजी भैया से बताई दी तब जाई। भौजी, ए भौजी। त ठीक बा भौजी, अब हम चलत हई अपने घरे। अरे 2, 4 दिन और रहू, रुकी जा तू बहिनी, तब जाती हूँ। नाही भौजी, अब इतना दिन बहुत रह लिहन, अब चलब। त ठीक बा बहिनी, जब ना रुकबू त जा। और त कहत रहन 2, 4, 6 दिन और रह लेती। नाही भौजी, चले दे, ला झोरवा हमार दे दे, कहाँ बा? झोरवा त वहीं वसरवा में टांगे है बहिनी, जाई ले लिहो बे वहीं। अरे बहिनी, आवत ही त एक्को दू रोज ठीक से नाई रुकती, तुरंते भागत ही। एकाध रोज और रह लेहे होत। नाही भैया, अब चले दिया, फिर कब आओ। अच्छा ठीक बा बहिनी, फिर जा। प्रणाम भैया, प्रणाम भौजी। खुश रहा बहिनी। प्रणाम बाबूजी। खुश रहा बिटिया। अरे चटकीला, वही दिना तो बहुत कहती रही हो कि हमहू वृंदावन जाब, हमहू वृंदावन जाब। आ दखिनाहक बूढ़ा तो चली गई वृंदावन, तू तो गबई नाई किही। अरे अरे बहिनी, त कैसे चली जाई हम वृंदावन? मनसेधू क हमरे देखत हउ बहिनी, हुआ केतना हरामी, लेकिन बहिनी, ओकर मुँह देख ली थी त हमार करेजवा फाट जात है। छुअर छाड़ के चली जा बहिनी, त घरा दुआरवा बिलुआई दे, रहि पाए उछिन्नी गाड़ा, खाए बिना मरि जाए। कहो हे दखिनहा बहिनी, बूढ़ा तोहार चली गई वृंदावन, तब तो घरा बड़ा सून सून लागत होए। हैं, सूना सूना काव लागे बड़की जिज्जी, भलकी हमका और आराम होई गवा। बूढ़ा के जाए से तुमका आराम होई गवा? कैसे बहिनी? जानत है जिज्जी, जैसे भोर हुअत रहा, 4 बजत रहा, तैसे बुढ़िया उठ के भजन कीर्तन गावै लागत रही। अउ इहै नाय, साथे साथे हमहू जगाई देती रही। उठ पतोहिया, चौका बर्तन कर, झाड़ू लगाओ, नहाए धोए, पूजा पाठ कर। राम ध कहत है जिज्जी, जबले बुढ़िया रही तबले हमरे जीव का नरक होई जात रहा। 4 बजे उठाई दिए, 4 बजे उठ के बर्तन मांजी, झाड़ू लगाई, पोछा लगाई, नहाई धोई, तब वही लगे चाय नाश्ता बनाई, खाना बनाई। और जानत है जिज्जी, अगर हम बिना नहाए खाना बनाई देत रहन, त बुढ़ंची खाती नाई रही। बिना नहाए खाना न बनावा, बिना नहाए खाना न खा, एतना बुढ़िया हमका कचुआई देहे रही। जानत है जिज्जी, अगर बुढ़ंची रहते घर मा, त ऐसे हम बैठी रह पाइत तनी देर ले हियाँ तोहरे सबके साथे? अबले बुढ़िया डंडा लइके पहुँची हुअती। तब बहिनी, अब त चैन से रहतिन है ना, बूढ़ा तोहार चली गईन त। अरे जिज्जी, अब त आराम ही बाटे, अब त सुख के बंसी बजौतिन है, अब हमरी केतना सुखी दुनिया में के बाय। हाँ? अब कहो दखिनहा बहिनी, तोहार बुढ़ऊ? अरे बुढ़वा कहाँ जाए बहिनी, बुढ़वा नाई गवा कि चला जाए बुढ़िया के सथवा। अब बुढ़वा सेवा पाती हमहिन त कुल करी थी, खाना बनाए के खवाई, कपड़ा लत्ता धोई, दाना पानी सब हमहिन त दियत है, का केउ दूसर दियत बाय? जाए दिया हो बहिनी, सास ससुर का सेवा करे से पुण्य मिलत है। जानू बहिनी, बूढ़ पुरनिया मनई सेवा पाती करबू त बढ़िया फल पाउबू। हाँ बहिनी, जीजी सही कहती हैं, अपने बुढ़ऊ खूब बढ़िया सेवा करी। हे, चली है हमका ज्ञान दिए, त तू काहे ना अपने बूढ़ा बुढ़ऊ के सेवा करती? अरे हम का करे सेवा पाती करी बुढ़िया बुढ़वा के? जब बुढ़िया बुढ़वा कुल धन दौलतिया बड़कनी के दई देहे हैं, त उहे बड़का बड़की करे उनके सेवा पाती। जब बुढ़िया बुढ़वा हमका कुछ देहे ना है, त का करे सेवा पाती करी? हाँ, त कौन कही हमरे बुढ़िया बुढ़वा हमका बहुत जुड़वाई देहे हैं। अच्छा ठीक बा जीजी, अब हम जात हई, ना ज्यादा देर ले बैठब त यहीं होइ जाए बवाल। काहे से बात हमरे बर्दाश्त होत ही नहीं, अबे कुछ फिर बोल दइहे, फिर हमहू कहि देबे त यहीं होइ जाए। हे भगवान, चला बहिनी, चला अपने अपने घरे, अपन अपन टहल देखा, होइ गे पंचायत। पतोहिया रे, ए पतोहिया, ए पतोहिया, पतोहिया रे। का बा बुढ़ऊ, का बा नर्री फारत हा? अरे पतोहिया, खबवा बनि गवा? बड़ी कस के भूख लागी बा। खाना वाना अबहीं नाय बना बा। त का रे पतोहिया, 12-1 बजे रोज तैं खाना बनाए के दिया थी, काव करा थी घरहिन मा? कम से कम खानवा त टेम पे बनाई दिया कर। जाना थी हम पुरनिया मनई होई, भिनौखे हमरे भूख ही लागी जात है। रोज तू 12-1 बजे खाना दिया थू हमका। हाँ, 12-1 बजे खाए के मिलत है, और 12-1 बजे खाए के मिले, ओकरे पहिले ना खाए के मिले बुढ़ऊ। आ ज्यादा समकेरे खाए के शौक बा ना, त जा निकल लिया बुढ़ऊ, जा चला जा वही वारी, जहाँ समकेरे मिले वहीं खाए लिया किहा, दरवाजा खुला बा, निकल लिया। अरे का होई गा मलकिन? देखा भैया, रोज सबेरे 7-8 बजे खाना बना के दे दी थी, तब बुढ़वा कहत बाटे हमका 12-1 बजे खाना बना के दिया थी। कहो, यही से कहा था? का झूठ कहा था भैया? रोज तो 12-1 बजे खाना मिला था। देखा था जी, देखा था, तोरे सामने बुढ़वा कैसे कहे जात बाटे। सबेरे खाना बना के दे दी, तब कहत बा दोपहरे खाना बना के दिया थी। अच्छा, तो जहाँ समकेरा खाना मिलत हुआ, वहीं चला जा तू। उठा जल्दी, उठा हियाँ से। मारे यहाँ दिमाग खराब करके धई दे है यहाँ। उठा, जा। जा, जा निकल लिया। जहाँ समकेरा खाए के मिलत है, वहीं रहा, वहीं खाया। हमरे घर में कौनो जरूरत नहीं ना तोहार। भगाया का बुढ़वा का, भगाई दिया एकदम से। अरे उठा, कहाँ बहराई पड़ा? उठा, भागा हियाँ से। जात है कि नहीं? अरे उठ रे बुढ़वा, जा भाग हियाँ से। हाँ, ले जा, ले जा, बहाई आवा कौनो गड़ही वड़ही में, कौनो सड़की वड़की फेंक आवा, बुढ़न चूका। मारे यहाँ कचुआई दे यहाँ बुढ़ऊ दहिजरू पुतऊ। सबेरे संझा दोपहरे इनका खाइन का चाही। चल बुढ़वा, तैका बहाई आई, भाग, भाग जा हियाँ से, छुट्टी मिले हमरे सब। अरे भैया, अरे भैया, जिन भगावा, हम कहाँ जाबै ललऊ? अरे भैया, न भगावा, कहाँ हम जाबै, कहाँ खाबै? जहाँ मन कहे तहाँ चला जा, मरी जा, उखाड़ी पड़ा, लेकिन जा हियाँ से। दे भाग, दोबारा हमरे दुआरे नजर न आया। जा बुढ़ऊ, उखाड़ मारी पारा।